अरे बाप, फागुन में बाबा देवर लागत है तो हम तो जेठ हुई, लगाइब। ये हमरे सास के पति के लड़िका के बहिन के बहिन हुए। टिल्लू भाई। हाँ। आज कौन दिन है? आज है होली। और होली के दिने गाँव में की यक्को भौजाई बचे के नाहीं चाही, सबके रंग दिए के। काव रंग दिए के रे? अरे यार, गाल रंग दिए के और का। हाँ। हरदम तोहार दिमाग दूसरे जगह रहत है। वैसे ही कहो। ठीक है? हाँ। हाँ, केहू छोड़े के नाहीं है। ना, ही घरा चला गया। नाही। काहे? अरे, इनके घरे भौजी नाही यार, तब का करबो, चल के गई नैहरे अपने। हाँ, आगे चलो, दूसर घर देखो, दूसर घर देखो। हमें तो डर लागत है, कौनो चप्पलवा से ना मार। चप्पल से काहे मरिहैं? मने बुरा न मानो, होली है, काहे कहा गा है? सही बात है। वही चप्पल से मरबे नहीं करिहैं होली के दिन। तो बहुत जनी बुरी मान जाथिन कि मने ई ऐसे चला आवत है, लाखरों घर, बेवड़ों घर लगाई देते ना। ए, तो यही के नाते तो आज भांग वांग नाई खाया हन। अब संझक खाबे भांग, ओकरे बाद हवा में उड़बे। हाँ, आज संझक रही ना। हाँ, हाँ, संझक चली, दिन मा नाई। दिन मा जो खाई लिहो, तो भाई चाहे जेकरे घरे जाबो, ना तो गोझिया दीहैं खाए के, और घर से भगाए दीहैं वो अलग से, और रंग भी लगावे के नाई पइबो। है, लेकिन पिए के बाद ही हम मीठ चीज नाई खाबे। ऐसा है, सुनो। हाँ। पिए के बाद तू मीठ चीज ना खाए। नहीं उतर जाई। उतरत नाय है, यह तो तू जानत नाय हो। तब का? भांग खाए के बाद अगर मीठ खाए लियो, हाँ, तो जान लो सातवें आसमान पे घूमत हो। अभी सब ज्ञान के बात छोड़ो, या देखो इनके घर आए गवा पहलवान भैया के, और चलो पहले इन्हीं के रंगा जाए। अरे नमस्कार भैया, हैप्पी होली। हैप्पी होली भैया, हैप्पी होली। नमस्कार। और भैया? अरे ठीक है, ये होली मिलन करे चले रहेन। नहीं, नहीं, बहुत बढ़िया किहो, लाओ हमहू लगाए दी बाबू। हाँ, अरे बिल्कुल लगाओ, लगाओ। साल भर के त्योहार है बाबू। हाँ, हाँ। तो कम से कम रोज रोज आवत है। भैया। हाँ। अरे अब तुहें लगाए लिहा हन। तो भाई अब भौजाई के बुलाए देते, लगाए ली तो होली बन जात फगुआ। भौजाई का? हाँ। भौजाई बाबू नहाए धोए के अंदर बैठी हुई हैं, अब का उन्हें परेशान करबो, खाना पानी बनावत हैं। ओ, ई जुनिया नहाए लिहिन, कै बजत है हो? अबही ज्यादा से ज्यादा 9-10 बजत है। हाँ। अब ई जून काहे नहाए लिहिन भाई, ई तो गलत बात है। अरे मुरारी बाबू, खाना बनावत ही, जानते हो अकसरुआ मनई ही, अब खानवा बनाए ले गोझिया ओझिया, आखिर बलाई बब्बा खाहू तो रही भैया, नीक नाई लागत है तुहैं, अब रंगा न उहान तो नीक नाई लागत है, ऐसे चला जाई भौजी के ना लगाई तो। अच्छा, खनवा बनाए ले देउ, अब बलाए देते आयो, फिर कहूँ मने छोड़ो, पूरा दिना छोड़ो यार, है। टिल्लू भाई। हाँ? छोड़ो यार, बाद में लगाए लिया जाई, नहीं, नाई लगावा जाई, कौनो बात ना है। और का? लेकिन एक चीज है भैया। का भाई? अरे सुना है तोहरे साली भी आई ही। साली आई ही तो दूनो मिला मिलके बनावत ही खनवा ना। अच्छा। ई बतिया है, हाँ, दूनो मिला खा तो हम कह रहे हैं, सालिन का बलाई देते तो तनिक रंग ली तो मजा आई जात। हाँ, रंग लिहो भैया, बनाए ले दो गोझिया गुलगुला बनावत ही बेचारिन। अच्छा, ठीक, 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 कौनो बात नहीं भैया, ठीक है। हाँ। हाँ, हैप्पी होली। हैप्पी होली, ठीक है भैया, ठीक है। चलो। अब आयो बलाई थन खाए, गोझिया गुलगुला तैयार हुए वाला है। अच्छा, अच्छा, ठीक है, ठीक है, ठीक है, चलो हो, चलो। ठीक। अरे, मने मेहरारू सारी के पीछे पड़ गए। मने हमसे होली खेल के इनके ना जीव भरा, हैं? ए, गोझिया तैयार होइ गए, चलो खाए लियो। आय, गोझिया तैयार है? देख भैया, हमन से झूठ बोलिन। अरे यार, तू हरदम खाए पिए प उतारू रहा तो पेटहा होइ गया हो। अरे गोझिया छोड़ो, भौजी आई गई, पहिले उन्हें रंगाओ। ए भौजी, हे भौजी, हैप्पी होली। अरे हमरे सथवा होलिया नाहीं खेलबो? हाँ? खेलबे काहे नाहीं भैया? अरे तो खेले के रहा तब भागी जात रही हाली हाली। हाँ, ये नहु झूठ बोलत रहे भैया कि भौजी पता नाहीं का कही दुनिया के परपंच का करी भैया, खाना बनावे लागे रहे हैं। हाँ, मने हम झूठ बोलत रहे। तबीयत खराब रहा, जानता है भैया। केकर, उनका तबीयत खराब है? हाँ, नाहीं, हमार खराब है। ओके, थोड़ा हरासा रहा बहुत, तब रुकत रहन। अच्छा। तबीयत खराब रहा? अरे हरासा रहा, मध्य रतिया भर गोड़वा पटकी से पिरात रहा देहिया। ए, सुन टिल्लू। हाँ। ऐसा है ना कि जैसे होली आवत है, तैसे जितना भौजाई होती पट्ट से बीमार होइ जाती कहीं। ए, ए, हमरन का झूठा मक्कार साबित करा चाहत हो तू, हाँ? झूठा वाली कौन बात है बाबू, गलत कहत होई तो बताओ। हाँ। आए? बुरा ना मानो, होली है भैया। ना, बुरा ना मानेन हम, जाओ तोहरे, जाओ। अच्छा, ठीक है, चलित है। हाँ भौजी, हैप्पी होली। हाँ भैया, हैप्पी बहिनियों से अपने कहि दियो, आज खेल लीहैं। हाँ, ठीक है। मने तोका 72 दाईं समझा रहन कि निकरे ना, आज लुंगाड़ा बचे नाहीं दिहैं, लेकिन तुरंत पिट्ट से निकरि आई। साल भर में एक चक्कर आवत है, का भे देवर लोग लगाए देहेन तब? लगाए देहेन तब और जाके गउँवा में नाचि आओ। अब बन जाए हुलिया तोहार बढ़िया से। अब नाहीं निकरबा हम। हाँ, अब निकरो ना। हाँ। अब अहू का बता दियो ना निकरे। का रे मुरारी, हाँ? भौजी निकली, लेकिन भौजी के बहिनिया नाहीं निकलिस यार। अरे भौजी के बहिनिया नाहीं निकलिस तो छोड़ देओ भाई, भौजी कहिया ना लगाए पाए होतेउ। हाँ। मने बताओ, कितना चालबाज, कितना चालाकी करत रहे कि ये लोग निकल ले चुप्पे से ना। बड़ी होशियारी लगावे ना पावे। अब्बे भाई बोहनी खराब होइ गए हो। हाँ, कुल डर के नाता गउँवा के भौजइये कुल लुकान ही। अरे कौनो बात ना, मुरारी लाल से बच के जाए वाले कोई ना है। चलो। चलो। साला केतनो बचाओ मेहरारून के, लेकिन ई गाँव के लुंगाड़ा सारे बचे नाहीं देत हैं। लेकिन रहो मुरारी, हमरे मेहरारू के नहुआए हो तो तोहरे मेहरारू के हम बचे ना देब। हे सुनत है रे, लाओ तो अंदरवा से रंग लाओ, जाइत हन आज ओनहू के मेहरारू के छुअड़ब नाई। बिना एकदम रगड़ दिहे हमरे चैन नाई है। जल्दी से लइका आओ, हम्मा दे अबीर तो। इतना जल्दी आना हो, कहाँ जात हो? कहाँ जाइत है? कहे रहन गोझियवा खाए लियो। अरे गोझियवा धर, अब्बा खाए लेब। पहले वह मुररिया के खबर ली जाए, ओके मेहरारू के लभेड़ आई, तब हमार सुख मिले। हमरे मेहरारू के लगा गए हैं। तो वही दियावर रहे लगा दिन तो का भा, तू जेठ होइ गए, उनके लगाए पइबो? अरे बाप, फागुन में बाबा देवर लागत है तो हम तो जेठ हुए, लगाइब। अब आज चाहे जौन हुए, बिना लगाए छोड़ब नाई मन है। हैं? इतना बम्पर होली आज अरे दादा। पहली बार यस खेला गया है। थक गए न, अब हम कहूँ नहीं जाब। जितना भौजाई रही सबका रंगेन, विधिवत रंगेन। हाँ, अब बारी है गोला के, लेकिन वसे पहले बारी है गोझिया के। हाँ। अरे लाओ हो, गोझिया ओझिया बन गए हो तो लाओ भाई, खावा जाए, तनिक थकान मिटे। ओहो हो। आज बचे ना देब इनके मेहरारू के। चली थन। का हो मुरारी बाबू? अरे भैया नमस्कार। नमस्कार, नमस्कार। अरे भौजी कहाँ ही नाहीं देखात ही हो? आ? भौजी? हाँ। अरे कौने हिसाब से तोहार भौजी लाग गए हो? अरे बाबू, आज फागुन जानत है होली है, तो बड़ा छोटा सब बराबर है बाबू। हाँ। ए तो भैया, भौजी नाई ही है फगुनहट्टा। नाई ही? हाँ। मने फागुन के दिने गोझिया गुलगुला नाई बना तोहरे का? गोझिया गुलगुला बनत है, लेकिन भौजी तोहार का जेका कहत हौ नाई ही। कहाँ चली गई बाबू? अरे गई अपने नैहरे मर्दे, अपने भाइन से रंग लगवई है। बड़ा चतुर है सार, हमरे मेहरारू तो लगाए दिहिस, अपने मेहरारू गाय कहत गई ही नैहरे। रुक जा, रुक जा, बताइत है। काव सोचत हो? ऐसा है कि तब जौन गोझियावा बनत है, उहे मंगाओ खाई बहू। गोझिया तो भांग वाला बनवाया हन भाई। हाँ। अरे भांग वाला बना हुए और चाहे सोंठ वाला बना हुए, आज हम गोझिया बिना खाए ना जाब। चाहे जौन हुए अब। अरे मुरारी, ई के हो बाबू? इन्हें तो पहली बार देखित है हो। कहूँ ये भौजी के बहिन तो नाई हुए? अरे दादा, यहू कहिया यही टाइमिया आवे के रहा, का बताई। अब्बे तो रंग दियन है। रुको, सम्हारे के पड़ी, मामला सम्हारे के पड़ी। अरे के हुए बतइबो बाबू, मुरारी बाबू? अरे नाई जान पायो भैया, ये बहुत दूर के रिश्तेदार हुए हमार। केतना दूर का रिश्तेदार हो, मने लंदन वंदन से बलाए हो का? अरे नाई नाई भैया, लंदन से नाई बलावा है। हाँ। दरअसल जैसे भौजी तोहार जेका कहत हौ, हाँ। वहीं चली गई नैहरे। हाँ, हाँ। अब होली के दिन हम पड़ गए अकेले, हाँ। तो भाई हम सोचा गोझिया के बनाई, एक नाते इन्हें बुलाई लिया। ये जानत हो के हुए? के हुए? ये हमरे सास के पति के लड़िका के बहिन के बहिन हुए। ए, तेरी के, ई तो साला खेल गड़बड़ाई गए। एका तो हम रंग नाई लगाए पाइब, ऐसे कि पता नहीं का लागे। अच्छा ठीक है बाबू, अब हम आइत हन, हाँ? हाँ, हाँ, जाओ, जाओ, हाँ, अभी हाँ। गोझिया तैयार हाँ, हो जाई गोझिया तो तैयार बुलाई होई, तब बुलायो हम, भुलायो ना। हाँ, हाँ, हाँ। बची गए। का रे मुररिया? हैं? के होए आखिर, बताओ हमहू। यार, निहायत चूतिया आदमी हो यार, सारी होए, हमार दिमाग ना खराब करो। तो रंगा हम लगाई? है, आउत मार, हट, हट। नहीं। मार देबे, जान लियो टिल्लू, पटक के मारब, यहीं लथियर लथियर, नलिया म लथियर देबे, जाने रहो। ए, तू घर मा जाओ, घर मा जाओ, तू गलत समय पर आई जाती हो हियाँ। बड़ी सुंदर ही हो। हाँ तो सुंदर ही तो, मने सुंदर मेहरारू हमार सुंदर ही तो साली नहीं सुंदर रही? जौन मेर बताओ तो, अब्बे तो लगाए देहो, बताओ, साला जेठ है, ओकरे बादो आवा है। बहुत बड़ा दिमाग तू लगाए हो मुरारी। तो दिमाग तो लगावे के पड़त है ना बच्चा। अजीब अजीब रिश्ता है बहू। ई कहत रहा कि मेहररुआ के भौजी के काका के बहिन के बिटिया। हे भाई, तब तो ई तो सारी लागे हो। देखो, चली थे सारे के बताई थे। अरे मुरारी, हाँ अकेले भैया। अकेल खाए लिहो, तैयार होइ गए, तब्बो नहीं बलायो। अरे, ई बिस्कुट हुए भैया, गोझिया तैयार होत है। अरे, तो मंगइबो, देखो, एक आध घान के जाने तैयार होइ गए हुए बाबू। अच्छा, ठीक ठीक, मंगाई थे, चिंता काहे करत हो तू? हम्मे नाय खवायो, लेकिन हम तुहें जरूर खवाई भाई। मंगाओ, मंगाओ। अरे, गोझिया ले आओ हो। मुरारी। हाँ? ई काहे लौट आया यार? गोझिया खाए के नाते आवा होई, पेटू है सार। मंगाओ, मंगाओ सार तू, हमें तो गोझिया नाई, हमें वनही से मतलब है खाली, मंगाओ तू। चलो आओ, हाथ धोइ लो, आओ, आओ हाथ धो। जाई कटरवा ले आई, तब तो ये सबके गोझियावा दी। अरे जीजा, देखो ये है। बुद्धि लगावा कि बच जा गई। तोरे जीजा के जय हुआ है। हाँ?